ए झिंगना, झिंगना, ए झिंगना। हाँ बाबू। का रे सारे, तै सुतत है, घरे के दशा इतनी खराब हो झिंगना कि जेकर कौनो बात ना है। हरदी नमक तक घरे में ना बा, कैसे काम चली? तो का करी? जाते कतौ देश परदेश भैया कमाते, कम से कम 2-3 महीना के राशन भराए उठत तो खाई जात। अगर 2-3 महीना के राशन होइ जाई तब ना कहबा कमाए जाए के? अरे जो पहले तै कमाओ, 2-3 महीना के राशनवा भराओ भैया। ओकरे बाद ना कहबा ने कमाए जाए के? नहीं, ना कहब। ठीक हो। ए भैया दुकानदार। का हो? ये हमार झोला बा, इम पर्चा है, जितना सामान बा उतना बांध द्या। ठीक बाटे, 10 मिनट खड़ा रहा, सामान तोहार बांध देते ही। ठीक बा। ले भैया अपन सामान। कै रुपया भा भैया? 3100 रुपया। 3100 रुपया? हाँ। तैं सामानवा रखे रहा, पैसा लेके आवत है। ठीक बाटे। ठीक। घरवा इतना तेज बारिश होत हो, के जाई घरे भीजत, लावा पहले रैपिडो बुक करी। ए भैया, तोही बुक करे है रैपिडो? हाँ भैया। बैठा। ए भैया, एक ठे हमार काम करता। कौन काम कह दी? वही दुकनिया सामान ले, अगर 3100 रुपया हो दे देते, अब घर चल के तोहे तुरंत दे देब। हम पैसा ऐसा ना दे भैया, बैठा तो छोड़ दी हम। ऐसा जिन करा भैया, हम तुरंत दे देब। देबे तुरंते? हाँ भैया। ले अच्छा दे देते ही। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, 3500 रुपया हो। ठीक बा भैया। आओ फट दे। चला भैया, आइए। बैठा। बस भैया, यह घर हमार बा। जा, अच्छा भैया। ठीक बा भैया। ए भैया, हमार पैसा फट लेके आवा ने। भैया, हम तुरंत लेके आवत ही, तू खड़ा रहा। ठीक भैया। कहो यार, ये तो आधा घंटा होई है, हमें दूसरी जगह जाए को निकरबे न करेन। तो यार, 1 घंटा से ऊपर होई है, जितने किराया ना हो, उतने हमार नुकसान होई है। तनकी उनके घर में बोला के देखी तो। अरे हमार बाबू, ए बाबू, बाबू, काहे छोड़ के चला गया हो? ए भैया। का भैया? कब से हम गेटवा पे खड़ा होइके बोला थी, पैसा लेके काहे ना आवत है? अरे भैया, जो घर हम आए देखत ही हमार बाबू खत्म होइ गए। अरे तोहार बाबू खत्म होइ गए, तो हमें पैसा दे दो, ओकरे बाद रोते कहीं। को भैया, ये हमार बाबू खत्म होइ गए, तोहे पैसा पड़ी है। अरे मतलब हम धंधा के पैसा लेके आ रहे थे, हमार पैसा। ए भैया, हम पैसा न दे पाई, जा तू। बे यार, ये कौन काम करते आप? ये बाबू चला गए, चला गए, चला गए। चला गए? हाँ। बस सारी। हे भैया, तोहार बाबूजी के हमार पैसा दे। अरे सारी पैसा बदे कवन कवन ड्रामा तै हमसे करवावत है? दे दे पैसा दे, हमार चली हम। चला ला भैया। चूतिया। बाबू मरी है।